बाबू, अब हम कहाँ जाब? हम कतौ ना जाब। वो तो पहले जहाँ आई है, वहीं जाबे, और कहाँ जाबे रे? जहाँ से आए बाटे, वहीं जा, ठीक है? ठीक मानो तो भाग, जबल भाग। हम ना जाब। कहाँ जाबे? भाग इसे। काती करे जा? हाँ। चलत तो वही तोरे साथे, हमका धोखा वोखा त ना देबा? अरे करेजा, एकदम पगला यहू का? जे लड़की लिया के भागत हन, जे धोखा देत हन ना, हाँ। वो एक नंबर के चूतिया है ना। क्यों रे? आवा चली अपने सब। चलो, हाँ, चलो। गोधन बेटवा। हाँ बाबू। यही जान ला, बिट्टी के शादी एक ही महीने बचा है। एक ही महीने तो बची है। ई बतावा। हाँ। कोनो काम वाम तो ना रुका है? काम यह कार्ड बाँटे रुकी है। अच्छा, कार्ड बाँटे के रुका है। हाँ। एक काम करा। हाँ। बिहान चला जा। तू 500 कार्ड छपवा ले। 500, 500 का हो? 500 कार्ड छपवा ले, काहे से कि बिटिया के बियाह है। हाँ। जेकरे खिए नेवता ना होता है, ओ खिए देबे? उहू खिए दे पाई। काहे से पहले देखा, अगर 5 रुपये के एक कार्ड छपा के दे देते हैं, हाँ बाबू। लजाने शर्माने, हाँ। 51 रुपये पक्का देइहैं। वो तो आजकल देबे करत हैं। 51 रुपये देइहैं, और जे अड़ोस पड़ोस का है, हाँ। वो झाँपी उपी दे देते हैं, तसला उसला दे देते हैं, हाँ। तो थोड़ा बोझा हल्का हो जाए ना। ठीक है बाबू, 500 कार्ड ना। और ई बतावा। हाँ। हुआँ के यार का, कहाँ है वो बेलसौना ना? हाँ, हाँ बाबू, हाँ। बेलसौना में जवन नेवासा रहत हैं तोरे बड़का बाबू। हाँ। उन्हों की नेवता जाए? उनके की नेवता जाए। ओ अबे झगड़ा करे रहे, उनके की हम नेवता ना दे, बोल चाल ना रहत हमसे। काहे? अरे झगड़ा कैले रहे, उनकर बेटौना जौन है। अरे राजू, उनकर बेटौना झगड़ा कैले, तो उसी कोनो लेना देना नाहीं है, जाने? हाँ। नेवता दे देहा, उनकरे बिटिया के बियाह में 500 रुपये दर्जन लिखाए रहे हम। हाँ। दर्जन लिखाए ही, झपिया दीन ही, तसला दीन ही, 15 किलो गेहूँ दीन ही, ठीक? जौने उ सब मिल जाए, ठीक? इतना ज्यादा देख जरूरी रहा है? अरे राजू भाई रहेन, हम कहे आराम से दई देई नेवता, हमरे बिटिया के हम देइहैं, जब इतना दीन ही डबल कई देइहैं, ओकरे बाद फिर बोल चाल बंद। ठीक है बाबू, दई देब नेवता ओकरे। और ई बतावा। हाँ। अब यही जान ला तोका सुल्तानपुर से लइके मछली शहर तक नेवता बाँटे के है। जाए के बा। बिहाने कार्ड छपाई के, ये जान ला 10 दिन के अंदर अंदर। हाँ। पूरा कार्ड पहुँच जाए के चाही, काहे से गाड़ी तो बा ना। वो तो गाड़ी तो बा ना, साइकिल से जाए के होए। साइकिल से जाए के पड़े, अब मंगनी के गाड़ी देही ना अपन। बाबू सही बात कहते हैं, इतना दूरी दूरी जाब साइकिल से, सवेरे निकरे के होए। सवेरे निकला, जौने एक दाईं सवेरे निकला 6 बजे मछली शहर बाँट दा। हाँ। फिर ओकरे बिहान पे निकल जवान है इधर सुल्तानपुर को। हाँ। वहीं ओरी अपने बुआ को ओरी देत नेवता पूरा चलाया है। और कहाँ की तोरी बिट्टी? बिट्टी वही टंकी बतलात है। टंकी बतलात है? हाँ, अब बहिने इतना बतिया उतिया जरूरत का, एक महीने बची भी है। ए राजू, बियाह सेट भा है, अगर कि बतलान उतलान रहे तो बिहान, अब जानते हैं दूसरे घरे जाए पहली पहली बार, वो थोड़ा लजाए शर्माए, जब बोले बतलाए रहे थोड़ा कम लजाए शर्माए। अरे इतना बतलाए चाही बाबू, मैं बाद में वह ऊंच खाल हो जाए तब। अरे कुछ न होए राजू, कोनो दिक्कत न होए, होएगी बस जवन होए करा होएगी, एक महीने वाली बात और है। बिट्टी रे, ए बिट्टी। सुनात ना देखत है। पूछ ले, सखी सहेली है। का बाबू? ऊ कहा तही? कैसे बतलात है? अरे वो नहीं बतियात रहे, फोन आ गया। चल ठीक है, ऊ कहा तही? हाँ। ऊ तोरे जौन सखी सहेली होय, बताई दिहे, हाँ? ठीक है। 22 मई के बियाह है तोर ना, बताई दिहे, जौने केहू छूटे उटे ना पावे, हाँ? काहे से कि इतना व्यवस्था की नहीं, हाँ। खाए पिए में 2500 आदमी के न्योता हाँ, है। हाँ, हाँ। सही बात है। 2500 आदमी खाना बनवावत है बियाह में। बहुत बढ़िया करते हैं। अब आए हमरे एक बिटिया ही है बेचारी, तो का करी, जवन आए 200 मनई खियाई। नहीं। कौन चीज हमें दिक्कत है? सही है बात। बियाह में गाड़ी देता ही यही, चैन देता ही यही, अंगूठी देता ही यही, 50,000 देता ही यही। बस खाली खनोई खियावे में पीछे भागी। नहीं, नहीं, बिल्कुल नहीं। जितना सखी सहेली होई, हाँ। सबके न्योता दे दू। ठीक है। अरे बाबू, कहाँ ये जाई? हमका बताए दे, तब हम दे देम न्योता सबके। अरे, तो जब सथवा एकरे जाबा, ई ने को देख तू दे बे। अब साइकिल बैठा के कहाँ लिया जा देता? लिया जाए पड़बई करे, समझा? अब काहे से सखी सहेली एकर है, हाँ। अभी जाए थोड़ा 2 मिनट बोले बतलाए, ओकरे बाद न्योता दे तब आए। नहीं, ये चला जाए, हम ना जाई। अरे, कुछ ना जानते न, बस ये तो बस खाली इनके सुरता दाब दीन है। बिट्टी के जवन है, जब से शादी सेट भई है, तब से खाली वही टंकी बैठ बतलावे करत है। तो हम बतियात ही, जहाँ बतियात ही, को नहीं पता है इनका? अरे सब पता है बिट्टी, सब पता है। ये अहन पागल, एक काम करा। हाँ। तू बैठा जिन। हाँ। तू चला जा बहिनी रमईपुर। हाँ। काटे के बियाना दई के आवा, जा। चला ठीक जा, है, जा, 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 तुरंत जा। हाँ। बैठा जिन हिये। ला अपन हाँ, धई दे, धई दे, रखा, जा तू। ओ बिट्टी। हाँ बाबू। हम जात ही, ठीक? ठीक है। घरे से कहूँ जाया जिन, ठीक बा? अरे बाबू, तू चिंता जिन करा, हम घर ही रहब। चल, ई दुआर मोहार बहार हाँ, दुआर मोहार बहार ला, ओकरे बाद सब अपन लीप पोत ले, का लिपाई पोते का, फूल उल तो पहिले जवन आए, सखी सहेली बटोर छपाए उपाए ली नहीं। हाँ, ओकर कोनो चीज दिक्कत बा ना आए। ओकर ना टेंशन। बस दुआर उआर बहार, हम थोड़ा लौट आई बाजारे से। ठीक है, जा। हाँ, ले। ठीक है। हाँ जान, बोला। सुने ना, बाबू काऊ कहे ना, बाबू हरन जानते हैं ना, जहाँ बियाहवा सेट भा बाटे, हम उनसे बतियात ही। और लेकिन हम तोहसे बतियात ही, उनका सब पता ही नहीं यहाँ है कि हम तोहसे कितना प्यार करी थे। हाँ, हाँ। हे भगवान, का बताई हम। भगवान हमका एक खौलादा देहेन, तुहौ सरवा एकदम निकम्मा है, एक पैसा के बुद्धि नाहीं आई ओकरे। बतावा, बुढ़ापा बाप जाए खेते में, सरवा 12-12 बजे तक दोपहर के तक गेहूं काटत है, आवे घरे कोयर पानी हौदा कुल करत है, लेकिन सारे कोका एक्कौ दाईं समझ में नाहीं आवत है कि एक बुढ़ापा बाप है हमार, कुछ चली काम में हाथ बटाई ले। हमार त एकदम ऐसे जीव उबियाइ के बाटे। बेटा, कौनो दिन पकड़ाया जिन बस तू हमरे हाथे दारू गांजा पियत, नाही तोहका ऊ मरान मारब, ऊ मरान मारब कि तू समझ नहीं पउबा कि हमार बाप मारे कि दूसर केहू मारे। का बताई, हमार त एकदम जिंदगी झंड है। जौने दिन पकड़ाए जाही ने, मार के उनका घरे ससुर के निकारिन देबई हम। कोयर डाई देई पहिले भैंस के, तब बताई। Hello, hello. हाँ, सुना, बोला। आपन तो सुनाई दू, अब हमरा सुना। और सुनाई दे बाबू। इहे जान ला। हाँ। अगर तू बियाह करू, जौने दिन तोहार बियाह रहे, उही दिन हम जान ला जहर पी के उही मारब हम। अरे नाही बाबू, ऐसे जिन करा जानता है, हम कहाँ बियाहवे करत हई, हम तोहरे साथे करब बियाहवा ना। नाही, तू सोचा तो हम मजाक करते हैं ना, ना विश्वास हो तो बियाह करके देखा फिर। नाही बाबू, बियाह न करब, हम तोहरे साथे रहबै, ठीक तोहरे बा? वही बियाह के दिन अगर ना हम ड्रामा खड़ा करे तो बताऊ तू। अरे तू ऐसे कुछ जिन करा, हम कहत ही, हम कहाँ भागत ही, हम तोहे छोड़े नाही ने। छोड़े वाला बात ना आई है, इहे जान तोका बियाह ना करे के है बस। अरे तू जवन कहबा सोना, हम वही करब, हम कत्तो छोड़ छाड़ के तोहे जात नहीं है। तब कैसे बियाह खाए तू हामी भर दू, पहले एका बतावा। अरे बाबू हरन जौन कहा तन ओका करे, त का करे के है? हम तो भाग चले होए ना। बाबू कहा करबू, हमार कहा करबू? अरे मेरे सोना, हम तोहार कहा करब, उनकर काहे कहा करब, भी बतावत है। तब तू कौने कहे सारे बियाहवा खातिर मानू हूँ? अरे भगवान, हम नहीं माने हैं, बाबू अपने माने हैं कुल। तब के मानिस, पहले एका बताओ, तू नहीं आई ना सकत रहू हूँ। अरे हम नहीं आई, कैसे नहीं आई? देखा, आउ कहा ते बुआ भले बाटू? बुआ भले ही तू खड़ा होता है। आकाश बाबू। खड़ा होकर बतावा। ए, हे बुआ, बाबू आ गए ना, रुक जा रख के। केकर फोनवा है? बुआ है बाबू। बुआ है? हाँ। फोनवा चलता है ये? हाँ। और आवाज की तेज करा था। ए, हे बुआ हो, बाबू बात करी बुआ। बाबू बात करी है? केकर फोन है? बुआ है। रुक, रुक, रुक। रॉन्ग नंबर है बाबू, देखा जा रॉन्ग नंबर। अरे हमार करेजा। रॉन्ग नंबर है भाई, आवत हो कंपनी से ना, केस काट दे बाबू। ससुर के नाती जब रॉन्ग नंबर आवत है, तो मैं दूसर नाव छापा रहा, दूसर नाव लिखा रहा था। असल में हमरे फोन में सेव किया नंबर है, अरे हमार करेजा। असल में ना कंपनी का आवत है, हमरे मोबाइल में ना छप गया तो अरे हमार करेजा। अच्छा, अच्छा, छप गया तोरे वाले में। हाँ। अरे मोरे माई हो बाबू, काहे इतना तेज मारे तू हमरे? उठा। अरे मोरे माई हो। उठा, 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 उठा। का, रॉन्ग नंबर रहा ना? रॉन्ग नंबर की तोहरी ऐसी की तैसी। कवन लड़की रही बताओ पहले ताई? हाँ? लड़की कवन रही? कवन रही है यार, जिनकर लड़की कवन रही, सारे पहले ओका बताओ। सहेली रही हमार। अरे मोरे माई रे सारे, जिन हमार दिमाग खराब कर, नाहीं तोहका भट्ठा कोलिया में तो चक्कू मार दे, चक्कू। बाबू, सही से बता, गोसाबा ना? हाँ। हाँ, हमारा बॉयफ्रेंड रहा। अरे भाई, नाती। अरे भाई। मारे यहाँ तुम्हारा एकदम जीव नरक मचाए दीन है। का रे सारे, तहीं बताओ, सुबेरे 5 बजे से जाए के हम गेहूं काटत ही दोपहर के 12 बजे तक। तोरे कुछ दिमाग उमाग बा कि नहीं एक पैसे के? अब बस, बस, आउते रहे। कहाँ? खेतवा में। ससुर आवत रहे, हियाँ बैठे रहे, हियाँ बैठे बैठे आउता हुआ। बस तुरंत ही आवत रहे, तब तू आई गया है। हम आई गए हैं? हाँ, ए बाबू, महाराज जी, बाबू, गलती होई गई, बाबू, हैं? गलती होई गई। तई सारे चाहत का है हम मर जाई? नहीं। ना, नहीं, हम मर जाई? हाँ, इतना चीज मारा, देखा तो लग गवा हाथ में हमारे। लग गवा? हाँ। ऐसे मारा ना तो निपुरिन जाबे ससुर। तू हमार दिमाग एकदम खराब जिन करा, बताए तई तोका हम। मोबाइल दे दे बाबू। मोबाइल तो ना मिले कौनो कीमत पे। दे दे बाबू। ना मिले। दे दे बाबू। कहीं दिन ना मिले ना, नहीं। बाबू, तोहरे गोड़े गिरते, दे दे। नहीं। दोस्त लगे फोन लगावे के, ओकर महतारी बीमार है। कौनो जरूरत नहीं है। अरे, तो अस्पताल में बाटे, समझा कर, पहले तू घरे चला, तोका तब बतावत ही। अरे, ओकर महतरिया मर गई, समझा कर बतिया कम से कम। अरे, फर पर आई जाए, मर जाए, तो जब हमार मेहरारू मर जाए, तब एक कर जाए ना क्या बाबू, हमार महतारी मर जाए। अरे, तो महतारी मानथिन, मान इतने तब कहा तो दे दे मोबाइल ये, पहले बाबू। चला घरे। केस करेजा, इतना गुस्सा ना हा तू, बतिया का है? ये जा, तोरे चक्कर में बाबू आज हमका मारेन, पहली बार हाथ उठाएन हमरे ऊपर। मारेन, हाँ? और का, इहे जान, अगर तू हमरे साथ ना भगबू, हाँ। इहे जान हम फांसी लगा लेबै, और फांसी लगावे से पहले हम कागजे पे तोहार नाम लिख देबै कि रूपा के चक्कर में गुज्जर लगा दे फांसी। अरे नहीं बाबू, ऐसा कुछ जिन करा, तू जानता है, हम चलत ही ना तोरे साथे, काहे तू परेशान है एकदम से, काहे एकदम कुल करबे? तू पहले अब्बे बैग भर के तू अब्बे आओ, पहले मिले हमसे। हाँ, ठीक है, हम आवत है कौनो न कौनो बहाना लेके, ठीक है? अब्बे आवत, तू हमरे साथ ये जान लो, तू हमरे साथ एकदम खुश रहबू। अब्बे आओ तो अब्बे चलो मुंबई। ठीक है, ठीक, हम आवत ही। हाँ। ठीक बा, हम बाबू के बहाना मार के कौनो चीज के हम आवत ही बैग वैग पैक कइके, ठीक है? तुरंत ही आओ तू, पहले जल्दी आओ तू। ठीक, ठीक, ठीक। आराम से, आराम से। बाबू। हाँ? नेवता सुल्तानपुर पूरा बांट दे है। मतलब सुल्तानपुर होइ गया? हाँ, होइ गया। वो किए थे आपने ना? हाँ, उनके खे सब खिए दे दी, सब खिए। वो अपने बड़का बाबू मतलब देहात में आई? हाँ, बड़का बाबू खिए दे और कहे चला आया, दीदी की शादी पड़ी है। हाँ। कहे चला आया, देखभाल करे। चलो ठीक है, हाय। जाता ही हम। कहाँ बिट्टी? हाँ बाबू। कहाँ जाता है? जाती कपड़ा प्रेस करावे, ई चौराहा पे। अरे पागल, इस जिन जाओ ना, तोहार शादी बियाह पड़ा है। एक काम कर गोधना, बिट्टी के लिए जा, कपड़ा प्रेस करा के ले आओ। अरे जा, जब थका हारा आवत है उतना दूर से, जो बाटी हम जाती प्रेस कराए लो, कितना दूर बटबे की है। अरे 2 मिनट लागे, जाए पहुँचाए चला आए, फिर जाए बियान ले आए। अबे एक महीने बाद शादी। हाँ, दीदी, रहत भाई की तई, रहत थका हारा है, तई बैठ के आराम कर, पानी उनी पिए देका। अरे बिटिया, आजकल जुग जमाना ठीक ना है, अकेल जाब ना ठीक है। अरे बाबू, जुग जमाना छोड़ा। जुग जमाना का छोड़ी बिट्टी, वही जे सुने देखे। तोका हमरे ऊपर भरोसा है कि ना है, पहले बतावा। भरोसा तो बहुत है, लेकिन ई जुग जमाना जमाना है साला, ई ना ठीक है। हम कहा थे तू जुग जमाना काहे के लेके पड़ाया है, हम ठीक है ना। बाबू सही कहते हैं, जा जिन, हम चलते जाते कपड़ा देख चलाओ, प्रेस कराए हमार बतिया तुझे ना समझता, तू सने जौन बाटे इतना दूर से तू थक के आई है, पानी उनी पी के आराम करा। हम बस बाबू 5 मिनट लागे बस, कपड़ा दई के प्रेस कराए के तुरंत लेके आवत है। जा, जा। ठीक है? जा, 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 जा। जा तब। ओ, का रही? हाँ बाबू। साइकिल चलाए होबा, थकान होबे। थकाई बहुत लाग है। एक काम करा, हाँ। घर में खाना है, हाँ। निकाल खाई लिया, आराम करा। हम जाते जौन है सरसई बटोरे, ठीक? ठीक है बाबू, जा। चलो ठीक है। करेजा, हम आइ गए। आइयो? हाँ, आइ गए। अच्छा भोजना आइ गयो। हम कत पाए? ला, हाथ दुखाई लाग हमार, उतना दूर से लेके आवत। अब ना दुखे। काती करेजा? हाँ। चलत वही तोरे साथे, हमका धोखा ओखा त ना देबा? अरे करेजा, एकदम पगला यहू का? जे लड़की लिए के भागत हन, जे धोखा देत हन ना, हाँ। वो एक नंबर के चूतिया हन। तू करेजा टेंशन जिन ला, तू हमरे साथे चलता हो। चलबू मुंबई में ना, राज करबू राज, एकदम तोका रानी बना के रखबई। ऊ तो ठीक है करेजा, हमार बियाह एक्के महीना बचा बा बस। चिंता जिन करा, एक्के महीना पड़ा बाटे, चलते अपने से फुर्र हो जो, के देखत हन कहाँ गएन, कहाँ नाहीं। तू धोखा जिन द्या, मैं बस ई जानी थे। एकदम पगला यहू का, विश्वास नहीं है क्या? अरे विश्वास है तबही भाग के आई तोरे साथ। तब अब जहाँ बियाह कर तू पता सार कैसे बाटे, कैसे नाहीं है। हाँ, पता तो नाहीं है। एक काम करा। हाँ? आवा चली अपने सभे। चलो भाग, चलो। ओ भाई, ओए, ओए। कब भैया, बिट्टी मिली? नाही बाबू। अरे हुआँ नाहीं रही? मिली ना, जेकरे हियाँ कपड़ा प्रेस करावे गए रही ने, हाँ। उनकरे हियाँ पूछे हैं, कहे साइन ना है। ना गई रही? नाही। मतलब पूरा देखा बजरिए? बाजार उजार पूरा टहर के देख ले है, कतौ दिखावे ना करी है। यार कहाँ चली गई, कहा 5 मिनट में आवत ही। सरवा 5-6 घंटा होत है। वही बाबू, मऊ सोचत है, ऊंच नीच कुछ न हो जाए। ऊंच नीच का हो जाए राजू, विश्वास तो बहुत करे अपने बिटिया के ऊपर, ऐसे न करे कुछ कि जान कहूँ चली गई होई सखी सहेली के खिए। अरे बाबू, कितना देर होइ गई सखी सहेली खिए, इतना देर रहा, चाहे बताए दे चाहत रहा फोन उन कइके। अरे ओकरे मोबाइल के हम नंबर ना जानित। अरे हमरे कहे तो फोन कइ देख रहा ओका ना, रिचार्ज तो रही है। ये तो बतिये सही है। चला देखा थोड़ा देर, थोड़ा देर इंतजार करा। चल पहले निकल, पहले निकल। चल, भाग यहाँ से, भाग। एक महीने से तोर नखरा हम देखा तो एक महीने से। जब से आई यहीं लिए तब से इनकर कहूँ, कहीं मार मूड़ पिरात, गोड़ पिरात बाटे, खाना बनउबे, बनाई ले, हे हो, हो, ही जा। आज इनकर नखरा इनकर हम झेलत रही। करे ई बताओ, तोका समझ में कोनो चीज ये? एक काम करते हैं, भागी पहले। हम ना जाब कत्तो। कहाँ ना जाबे? अपन का करबे? अपन का करबे रे? हाँ? निकाल चपर तोका हम काज लिया ला यहीं पाए हम। हम जाब ना कत्तो, दूध लिया गया। अब हाँ, जोरा बोरा खींच मानो तो भाग, जबल भाग। हम ना जाब। कहाँ तो इनकर बहुत नखरा, भाग इसे। तोका हम काट के बहाय देब, हम लड़के आए हैं। ए बाबू, अब हम कहाँ जाब? हम कतौ ना जाब। और तो पहले जहाँ आइए वहीं जाबे, और कहाँ जाबे रे? जहाँ से आए बाटे वहीं जा, ठीक है नहीं? हाँ, तब तो हमका बड़ा बड़ा सपना देखाया, चला तोका रानी बना के रखब। रानी ने राजा, कहाँ के रानी, कहाँ के राजा रे? चुप, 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 काहे हल्ला मचाया है यार? ई जब से आइ बाटे, तब से कचर बचर, कचर बचर, मूड़ पिरियात, गोड़ पिरियात, हे हो गया, हाव हो गया, इतना किचैन हम ना सुन पाब, ठीक है कि नहीं? चुप रहा, चुप रहा, हल्ला जिन मचावा बेटवा, हल्ला जिन मचावा। बिटिया, कुल गलती तोहरा ही आए, भाई बोले कहबू, देखा बोलत है ना। जब तू अपने भाई के और बाप के नाई भऊ, तो इनकर कहाँ सोबू? बाबू, हमका ये कहन, हम तोरे बिना जी ना पाउब, हम फांसी लगा ले मर जाबे, हम एकरे वजह से आए हैं। तो मर जाए दिन हो तू इनका तू। हम इनसे प्यार करत रहे ना, एकरे वजह से आए, नहीं तो हम अउबे नहीं करी। प्यार करत रहो, प्यार करा जाए, तू सबे अब झाड़ मरता गया है। अब यहाँ जे देखी, कहीं देखा, अब दुइयो महीने लिया आई नाई भवा, मारपीट शुरू कर दीने है ना, न पसंद, न कुछ, न कुछ, पता न कैसे बियाह हो लिए। हम का बताई, एकदम हमार जिंदगी झंड है, तो ये सब चक्कर में। एक काम करे तो जब बस। हम ना जाबे। कैसे ना जाओ, दिमाग ना खराब कर मार, ठीक है ना रे? हम कहाँ जाब बाबू, हम कतौ ना जाब। अपने घरे जाबे और कहाँ जाबे? ए, लड़ा जिन, लड़ा जिन, कुल गलती तोहरा हुआ है बेटवा। कौन गलती है? का गलती नहीं आई है, ये बतावत है। जब लियाई के आया तब तो बहुत निक लागत रही है, तब तो करेजा, सोना, बाबू का तेरा ससुर। देखा बाबू, अगर तोका ज्यादा मया लागत हो तो लिया के रख ले, ठीक है कि नहीं? और ज्यादा हमसे टिपी टिपी जिन करा तू। सारे तोर बाप है, ऐसे बात करता है, तोरे सर बनाई जावत है। हाँ, तो बाप है, बीच में जिन आओ, ठीक है ना? दिमाग ना खराब कर मार तू। बीचे में तो तू रहते, बीच के आ रही है हम। आ रही है, चाहे जा रहे, काम करे, फिर तो जा पे नहीं आ रही है से। फालतू वाला काम आया तो बताई बात साथ तो काम। हथवा जिन ऐसे, ठीक है कि नहीं? छोड़ दे यार, हथवा ने पकड़ा। हाँ, जर पड़े तो। हम ना जाब। कहाँ जाबे रे? हम जाब, हम ही रहबे। कहाँ हियाँ रहबे? हियाँ कहाँ रहबे? भाग पहले। ससुर के नाती सही में तू है एकदम चूतिया ही क्या? कौन चूतिया वाला है? कौन चूतिया है बताओ पहले तू? का चूतिया वाला काम नहीं करता है तू? कौन करता है? हमका ना अच्छा लागत बाटे, हम ना रखब बस। बाबू, ठीक है, अगर इनका अच्छा नहीं लागत, हमार जिंदगी बर्बाद कर दीना ना, अब इनकर जिंदगी हम ना बर्बाद कर दीना, हम अपने बाप का औलाद ना यही। जा रे जा, बर्बाद कर दे, जा। ठीक है, देख लिया। तै तो अपने भाई बाप की जिंदगी बर्बाद ही कर दे, हमारा कर देबे, कोनो टेंशन ना है, तोरी ना बावन लड़की मिली, जा भाग। गुज्जर, गुज्जर के लड़की कमी ना आई है, ठीक है कि नहीं? जा। ससुर, तोहार जिंदगी तो उही दिन बर्बाद होइ गई, जौने दिन ओका लियाई के आया तू। अबे लवंडैया बाई बाटई। लवंडई नहीं आई बेटवा, जौने दिन के तो चपादा न हो जावे सही तू। कौन चापे सार, कितना औकात बा के करे? जैसे तू काम करता है ना, ऐसे कितना जने चपाई जाते हैं। ऐसे में बोलत रहबा, कहूँ तू चपा जाबा, ठीक है कि नहीं?